जय अवध, जय अवधी। खिस्सा कहानी के दौर में आप सबके बहुत बहुत स्वागत है। हम आशीष शुक्ला आज आप सबके बीच में एक अकबर और बीरबल के जौन है किस्सा रखे थे। बहुत पुरान किस्सा है, बहुत बचपन में बहुत सुना जात रहा और बहुत हंसा जात रहा। यो हास्य किस्सा हुए। तो का भवा कि एक बार अकबर और बीरबल और उनके दुइ ठो सिपाही घूमत रहे, ये सब जंगले में यहाँ जौन है चला गए। अब जंगले में बहुत पहले जौन है कॉन्सेप्ट ई रहा कि कुआं वुआं जौन है खुदाई के छोड़ दीन जात रहा कि जंगले के अगर राह रहा है, ओके आवे जाए तो वही पानी वानी पी लिए। तो कुआं के किनारे के तुलसी जी के जौन है पौधा बैठाए रहा। अब ये सब गए तो वह कुआं के लगे रुके, पियासा खूब रहे। कुआं के किनारे रुके, उतरे, तो बीरबल के एक जौन है भाई हिंदू धर्म से ताल्लुक रखत रहे, तो ये अपन हिंदू धर्म में एक कॉन्सेप्ट बहुत अच्छा है कि पेड़ पौधा में यहाँ सब भगवान देखत हैं, पत्थरों में भगवान देखत हैं और पशु पक्षियों में भगवान देखत हैं। तो ऐसे जौन है बीरबल साहब उतरे, उतर के तुलसी माता के पौधा के सामने गए, ऐसे शीश नवाई, प्रणाम कीन, प्रणाम के एक बाद चला आए। अकबर जौन है मजाक करे का आदत है अकबर के, ठेल बैठे, कहिन, "का हो बीरबल, केकर गोड़ धरे गए रहा, ये होता है?" तो बीरबल कहिन, "भैया जौन है साहब, दाता, अन्नदाता, उ जौन है हमरे हिंदू धर्म में इन्हें माँ माना जात है, माँ के समान इनके पूजा कीन जात है, तुलसी माता हूँ।" तब तक उनके दुइ ठो सिपाही रहे खान साहब, वह चौड़ियाने, कहें, "विधर्मी हो तुम लोग, काफिर हो," ऐसा वैसा उतरे, अब चल दीन और तुरंत उठाइन तुलसी करीन, मोरेनो में उठा के बहाए दीन। कहिन, "लियो, उखाड़ बहाए दीन, कुछ नहीं, तुम सब पौधा में भगवान देखत हो।" मतलब जस चाहे तस उनके बेइज्जती की बीरबल के। अब बीरबल परा रहे कि कुछ बोल पावत नहीं रहे, का करे बेचारे। कहिन, "अच्छा, कोनो बात नहीं, चलो भैया।" फिर ये सब जंगल में और आगे बढ़ गए, उठे वहीं से चल दिए, जात रहे, जात रहे, जात रहे, चला के फिर थक गए सब। तो फिर एक जगह कहिन, "लाओ विश्राम कर लीन जाए।" अच्छा, विश्राम कर रुके तो जंगल में एक चीज के बहुत बहुतायत मात्रा में उपलब्धता होती है, केवाँच के। और जे जे केवाँच से जौन है, केवाँच के उ कहे हुए, झेले हुए, तो जानत है कि केवाँच का करत है। केवाँच के पौधा है, ओकर जौन है उ लाग जात है फूल, तो बहुत झड़ात है, तो मतलब खजुआत बहुत है। अब बीरबल बाबू जौन है गए और देखाए पड़ गए इन्हें, तो इन्हें मौका मिल गया। ये फिर चला गए उतर के, गए फिर प्रणाम कहिन, कहिन, "हे पिताश्री, जय श्री राम।" प्रणाम करके चला आए। तब फिर अकबर जौन है आँखें टक के कहिन, "का भैया, तू जहाँ उतरत हो वहीं धई के गोड़ धई लेत हो, का बात है? अब ये क्यों है?" कहिन, "इनको हमें जो है हमारे हिंदू धर्म में पिता समान माना गया है, इनको पिता की तरह पूजा जाता है, ये हमारे पिता समान हैं।" तो कहिन, "वह माता ये पिता?" कहिन, "हाँ जी, इन्हें पिता समान माना जाता है।" कहिन, "अच्छा ठीक है।" फिर इशारा किहिन, वह दोनों फिर चौड़ियाने गए, अब फट से पकड़िन जरि वरि उखाड़ बहाए, कहिन, "लियो उखाड़ आए।" कहिन, "अच्छा कोनो बात नहीं।" अब उखाड़ के जैसे आए, थोड़े देर बाद लाग खजुआए। अब चारों तरफ से शुरू है, घोड़ा बैठा है, खजुआए हैं। अब खजुआए हैं, पहले थोड़े थोड़े, एक बाद खूब तेज हो गए। अब धइ के खजुआए रहे, लोटे खजुआवे, लोटे खजुआवे। तो अकबर कहिन, "का है?" कहिन, "देखो, माता जी तो शांत स्वभाव की होती हैं, वो तो कुछ बोलती नहीं, लेकिन पिताजी को छेड़ने में पिताजी दंड देते हैं। अब पिताजी ने दंड दे दिया है, अब ये झेले, हम क्या कर सकते हैं? हमने तो कहा था हमारे पिताजी हैं।" अकबर बेचारे कहिन, "अब महाराज कौनो मेर बचाओ इन्हें, नहीं तो मर जाइए दोनों।" कहिन, "अच्छा ठीक है।" तो कहिन कि एक हमारी और माता है हमारे हिंदू धर्म में, गाय माता, तो उनका गोबर ले आए और पूरे शरीर पे लेपन करें उसका, तो इनकी रक्षा हो सकती, माँ ही बचा सकती है। तो पिताजी ने तो दंड दे दिया है। तब इन्हें जो है बेचारू का ढकेला गए दोनों जन का कि जाओ गोबर हेर के लाओ। खजुआत खजुआत गए, गोबर लेके आए, लबेड़े उबेड़े, तब जाके शांत हुए। तो वही दिन के बाद जौन है यह तरीके का मजाक करब जौन है अकबर बाबू बंद कर दिया। तो ये रहा भैया छोट मोट किस्सा। अगर पसंद आए हो तो शेयर करें। जय हिंद, जय भारत, भारत माता की जय, वंदे मातरम।